तीनों पतोहिया केतनी फूहर, केतनी मलिच्छी है नी। अरे दादा रे दादा, बिहान से नवरातम लग जाई, लेकिन त का बताई अपने तीनों फुहरी पतोहिन के। एकदम से हमार जियरा कुल हिज्ज कई के खिजुआई के धई दिहे बाटी। का बतइबे करी हम। ना घर के तनको सर सफाई भइल बा, नाई कहिए कि तनी लीपी पोती के चिक्कन कई देई। बतावा बहिनी लोग, कलसा बिहान बैठावे के बाय, आरती कथा कहै के रही, माता रानी अवति बाटिन दुआरे पे, लेकिन त नाई भतार काटिन के समझ ही आवत बाय, खाली चार थरिया ठुसली है आ सुत्ते के चाही चदरा तानी तानी दिन राती। केतना सुत्ते नी कुली, केतना सुत्ते नी कि अब का बताई, उन्हनिन के सुतले केतना आट नाई लागत है। भतार काटी अगर पाई जाए त दिन रात सुतली रहे। अबहिन लोगन हमरे खेते में धानो बिलात बाय काटे पीटे बिना। अबहिन बतावा, घर नाई दुआर लीपल पोतल त कैसे खेते मन के धान कटाई पिटाई? अरे ए मोटकनवा, अरे ए ललकी दखिनहिया, कहाँ मरि गयल बाटा? तोहने से निक ते अधकटिया के पतोहिया कुली हईनी, एकदम से सबेरे से कुली लपटियान हईनी, सफाई सुथरा करईनी, एकदम से बहिनी नोन्हने पीट पोत लिप के चमना चमन कइले बाटिन जाला वाला झारी के। निकलू नाई भतार काटू घरा मन से, अगर जानी ले अब्बे घरा में हम हाली आइब ने, त तोहर लोगन का नानी माई याद आई जइहें। भतार काटू ले ले, भिखमंगऊ का नानी लोगन, दलिद्दरउन के घरन के, आय आय अब रजवारे के घरे ढेर राज करती हो भतार काटू ले ले। नून खाए के जुरता नाई रहल है, आइल बाटू ये एकदम रजवार के बिटिया बने। तबे हमारी अम्मा तोहरे ऊपर हमार जियरा जरी पाकल सुलगाला, बेमतलब का पाए पाए भैंसियन के पड़वन की नहीं चिल्लाइल करैलू, न देखतू न सुनतू। बताओ रे ललकी, सबेरे से करत करत जाला झारत बटोरत एकदम से करिया है टूटी गयल। अब इन बुढ़ंची के का पता, इनके उनके घरे खाली घर्रो देवे जाले, उनकर पतोहिया का करथिन, उनकर पतोहिया का करथिन, अपने पतोहियन के देखबे नाई करती। देखत हियो बहिनी लोगन, हम लोगन के दुइया हाथ गोड़ बाय, कउनो मशीन है का चलतू फिरतू? बहिनी, पहिले घरा मन के कुल कमवा धंधवा कइ लेब, त बहरवा आपन लीप पोत के छुट्टी पाइ जाब। त आवत है बुढ़िया लगइल भाषण देवे बुढ़ंचिया। का करबू हमार बड़की जिज्जी, ई कहियो मानला कि हमने पतोह बाटी ये करे? एके त बुढ़ंचिया के खाली दूसर के तीसर के पतोहिया निक लागइनी, ए आपन गन्हानी। पहिले बुढ़ंची घरा में हल के देख ले, देखो घरा में केतना कुछ ने पोती लीप के चिक्कन चमना चमन कनवले बाटी। बड़ा निक कइला बच्चा लोगन, का बताई, नाई हम देखनी न तोहर लोगन के पोतत लीपत, तब हम सोची अबहिन सुतल बाटा कुली, तबो त नाई दखिनहिया कहीं देखार परति बाय। कहाँ से लौकब तूहे बूढ़ा हमें? तोहरे त रतवनी धइली हे बाय। अरे जिया बूढ़ा, पता न कान कहिया बुढ़ंचिया सेलही। अच्छा ठीक बाय बच्चा लोगन, हाँ लपटियाई के हाली हाली कैनवा काम धंधा, जनती बाटू बिहान नवरातम लग जाई, पूजा पाठ कैले से छुट्टी नाई मिली। तोहर लोगन जानत बाटू जब घर द्वार साफ सुथरा कैले रहबू तबे तो माता रानी अइहैं अपने घरे दुआरे। का बताई बहिनी लोगन, मन करत बा यही जाला झरनवा से बुढ़िया के मुँह झाड़ के साफ कई दियई। ढेर टिपिर टिपिर बोलती बाय, एकर मन करल एक दइया जिए बहिनी लोगन बंद कई दियई। का करी, एको समझे में नाई आवत, मन करल एकरे मुँह में फेविक्विक चपकाई दियई। ए बूढ़ा, बतावा हो, कहाँ साफ सुथरा नाई लौकत बा? ये दुआरवा त नाई साफ सुथरा लौकत बा। अगुआरे पिछुआरे घर दुआर जा देखा हली के, देखा अगवार पिछुआर कुल साफ सुथरा होई गेल। आ जनती बाटू अगवारे पिछुआरे केतना घास भूसा जामी गेल रहल बरसतवा से। कुली मने ओके खुरपा लइके छीलत बटोरत टाइम नाई लगी जाई। ये तनकी लीपी दिए होइत त तू कुल कमवे लौकल होत। अब यह कई के लीप के छुट्टी त लियवई के बाय। तू बूढ़ा जहाँ बाटू वह सन्नाई मार के परल रहल करा। तू तो जानती बाटू हमें काम धंधा नाई करे के बाय, तहाँ तू अपन सन्नाइये मार के परल रहा, आ नहीं तो चिल्लाए लगल करा, कैनवल करा। कोहो भतार काटी उलैले, जिंदगी भर हमही करब। कोहो आजी काकी नानी मौसी लोगन, हमरे जिंदगी भर जांगर रही हमही करब। कोहो भतार काटी उलैले, खैले में तो नाई पाछे रहतू, आ कैले में पाछे रहलू। हे बूढ़ा, एक काम करा, तनकी खपड़वा पे देखा, कुल बहुत पतई उतई गिरली बाय। तनी चढ़ी के आ झाड़ू लइके से बटोरी दिया, नहीं तो पोती लिपि जाई, जतना हवा चली कुल उड़ी पतैया। ठीक है बाय, दखिनहिया सीढ़ी लइके आता, बूढ़ा चढ़ी के साफ कई दे खपड़वा पे। लेवा कुलिन सीढ़िया, लेवा कुलिन, अच्छा लेवा चढ़ के साफ कई दी, हम हल्लुक पातर बाय, तने बहुत गहुड़ गहुड़ बाटा, खपड़वा फूटी जाई। लेवा कुलिन, लेवा कुलिन, थमावा झड़ुआ। देखा बूढ़ा, फेंक दिए बाटी खपड़वा पे झड़ुआ, जा चढ़ के ले ले जा। ई हमार बड़की जीजी ढेर बुढ़िया पिटिर पिटिर बोलल करैले। नीचवा से हमार बड़की जीजी सीढ़िया पकड़ के चली हींच देवल जाई, ताकि बुढ़िया गिरे कुल एकर बोलती बंद होइ जाए। ढेर बोलैले, आज हमार बड़की जीजी मौका मिलल बे बदला लेवई के, खूब भल सीढ़िया पे चढ़ली बाय। सही कहती बाटी दखिनहिया, रुक रुक, आज बुढ़िया के साथे कांड खेलल जाई। ई बड़की जीजी ललका बहिनी का खुसुर फुसुर करत हन, हम शामिल नाई करत हन। हाँ, यहाँ लोगन के खोपड़िया में कउनो बात घूमती होई। हाँ, हमारी अम्मा बचाई के, बचाई के, गाँव से चढ़े, गाँव से चढ़ा सीढ़िया पे। पकड़ की हींचत है बहिनी लोगन, तोहार लोगन बताया न बुढ़िया की अब ताकि टंगरी उंगरी टूट जाए। आय राम, अरे दादा रे दादा, अरे मोरे मैया रे मैया, अरे दादा, टूटी गई रे टंगरिया, दादा रे दादा रे मोरे मैया रे मैया, बिछियावा टूटी गई। हाय, हाय दादा, गए, गए बुढ़ापा पर का हड्डी, अरे मोरे मैया रे मैया, उठी नाई जाता बाय। का भया रे अम्मा, ठीक हऊ ने? जा हमारी अम्मा, तू कवनो काम करे जाइलू हमारी अम्मा, चौपट कै नावैलू, अक्को काम तू सही ढंग से नाई कै सकतू। अब तुहे का बताई, कुल काम चौपटियाई के धई देलू। अरे हमार बड़की जिज्जी, मने बूढ़ा गिर गईनी, तू बोले बैठल बाटू। अरे लियावा खटिया टिया छिनाई के बूढ़ा के खटिया टिया पे सुतावा, आ डॉक्टर बोल के देखा, जहाँ टूटल उटल हो हड्डी, प्लास्टर लगवाइबू, सुई लगवाइबू कि बूढ़ा के बोलबू? अरे मोरे अम्मा हो, कैसे तोहरे घउआ लगी गयल हमरे अम्मा। अरे दादा रे दादा, अरे हमारी अम्मा, तोहरे बिना त घर जगह सून रही अम्मा। भतार काटी नहीं त डरामेबाज, गिरवाए के बुढ़िया के पलान बनवाए के। आ देखत हऊ बहिनी लोगन नौटंकिया के कैसे रोवे बैठली बा। अब बहिनी लोगन हमहू के नौटंकिया करे के परी। अरे हमारी अम्मा, तुहे केकर नजरिया आज धइले हले हमारी अम्मा? अरे हमारी अम्मा, सुति उठी केकर मुँह आज निहरलू, तू आज गिर के यह धारा पे पहुँच गईलू हमरे अम्मा। अरे मोरे अम्मा हो, ई तो लगत बाय तोहर टंगरिया उखरी गयल बाय, नाई सही से होत बाय। तोहर गोड़वे हथवा टूटई के रहल त नौरतमवा बाद टूटल होत अम्मा, यही 9 दिन में तू अउरो कमवा बढ़ाई देहालू। अरे जा ए बूढ़ा, का बताई ए बूढ़ा। अरे भतार काटी ले ले, निक होवे दे तब तोहर लोगन के बतावत हई। ये देख लिया, हम गिर के बहिनी लोगन परल बाटी, आई भतार काटी ले ले तमाशा देखती बाटिनी, खाली नौटंकी में परली हईनी, इ नाई के डॉक्टर वाक्टरवा के बलाई। रुक जा हमारी अम्मा, पहले घर में से खटियावा निकाली लाई, तुहैं वहीं पे सुताई। कोहो भतार काटियो, पलानी बनाए के बूढ़ा के धारा पे पहुँचवाए दिहलू कि बूढ़ा के हाथे गोड़े में पलस्तर लगवावे के पड़ि गए। पैसवा केकर भतार काटियो खर्चा भयल, अपने त खर्चा भयल, एगो बुढ़िया रहा कुछ टेह टाह डोलत रहलिया, अब तो भतार काटियो अपने करे के परी। हम तो थोड़ी न कहनी हमार बड़की जिज्जी बुढ़िया के इतने जोर से पटक के बुढ़िया का हड्डिया मुरकाए दिया। हम तो यह कहनी हमार बड़की जिज्जी आराम से बदला लिया, लेकिन तू ही हमार बड़की जिज्जी हड़बड़ाई के बूढ़ा का हड्डिया चुरकाए देहलू। अपने गलती पे पर्दा मत डारा हमार बड़की जिज्जी, जनलू? अपन गलती दूसरे के मूड़ी पे नहीं थोपा। जा ललका बहिनी बड़की जिज्जी, ई तू का कइलू हो अपने सासु के? बतावा, हड्डी तोड़ देहलू। अरे मोरे मैया रे मैया, जहाँ बूढ़ा जान जइहें तब जान लिहा वो बड़की जिज्जी। अरे दादा रे दादा, हम तो सोचे नाई रहनी कि तोहर लोगन इतना खतरनाक है। रुकी जा, हमें बुढ़ऊ के बलावे दिया। अरे ए बुढ़ऊ बाबा, अरे बड़ू जाने, इधर ये नहीं आवा है, देखा बूढ़ा का का होई गयल बा। अरे दादा रे दादा, नवरातन के साफ सफाई में बूढ़ा सीढ़ी पर से गिर के अपन टंगरी उंगरी तोड़ लीहे बाटिनी। आवा देखा है, गोड़वा में इनके बहुत जबरदस्त प्लास्टर उलास्टर लागी गयल बा। अरे बूढ़ा, ई का होई गयल तोहरे? अरे हमरे बूढ़ा हो, तोहर कैसे हड्डिया टूट गइल, कैसे गोड़वा टूट गइल? तो यह बुढ़ापा पे काव करे काम करे गइल हलू है? यहाँ तोहरे तीन तीन पतोह नाई बाटिन, उन्हें नाई काम धंधा करतीन? काव करबा हमार बाबा, जनते बाटा बूढ़ पुरनिया बाटिन, उनकर जीव नाई मानल, चल परनी काम करे। हमने तिनहुन मना करत रहि गइनी है, तबो बूढ़ा नाई मननी है, का करी बाबा? अरे हमने कहा था हमसे झड़ुओ छोरी लेहनी, हमने झड़ुओ नाई देत रहनी है। अरे हमार बाबा, लेकिन त का करबा, जानत बाटे एन्हे आदत नाई बा आराम करे के, काम धंधा करे वाले मनई नाई कहियो बैठ पवत है। बहुत मना कइनी, बहुत मना कइनी, बहुत उनके हाथे मन से कौदाई झाड़ू छोड़ी लेहनी, लेकिन त फिर कहनी बाबा ज्यादा जिद करती बाटी न छलिया कई लिए। का बूढ़ा, माने जब तोहर पतोहिया मना करैनी, तबो तुहू नाई तोहर जियरा मानत? अबहिन नहीं कुछ बोला बाबा, अबहिन बूढ़ा के नींद के दवाई लगाई के गयल बाटे सुई, अबहिन बूढ़ा तबे सुतली बाटिन। हाँ बाबा। और हाँ बाबा, अबहिन कुछ मती बोला, बूढ़ा के जनता बाटे उनके घाव चोटी लगल बा, कुछ बोलबा तो उनके मन में तकलीफ है पहुँची। हाँ बाबा। का रे मोटकनवा भैंसिया, त का करे देहली है अम्मा के हथवा में झड़ुआ? अगर अम्मा छोरती रहली है, त का करे देहली? तोरा कुल गलती, सारी गलती तोरा बाय। अरे मोटकनवा, तोके त एक ठी मुंगरी लइके सोझ करे मांगाला, त हमरे अम्मा के आज यह धारा पे पहुँचाए देहली, आज हमरे अम्मा के त लंगड़ लूज बनाए देहली। का रे मोटकनवा भैंसिया, त हमरे अम्मा के ढेर देखि देखि जरती रहली है, हम जानत बाटी, त बहुत जरती रहली। आज तोरे मन में बहुत खुशी पहुँचती होई, त बेशक ऊपर से कहती बाटी, कुल बात त ऊपर से बनाए बनाए कहती है। बोली ला झिनकुआ के पप्पा, तोहरे अवर कमी रहा, ऊपर से हमरे अम्मा का गोड़ टूट गया बा, हम बहुत परेशान दुखी बाटी। बोली ला झिनकुआ के पप्पा, बोली ला, तनिक और हमारी आत्मा दुखी हो जाई, का करी? हाँ, हमारा बहिनी लोगन, हमरे बड़की जिज्जी के लड़का बहिनी के ड्रामा कंपनी में रहइ के मांगत रहल। देखत हिउ कैसे ड्रामा करथिन, खन में हंसत हइन, खन में रोवत हइन, खन में गावत हइन। अरे दादा रे दादा, कै रूप बड़की जिज्जी के बा, लागत बा 9 दिन में नौ देवी के अवतार होई। का करी बहिनी लोगन, जहाँ बाटी तहाँ चुपाई मार के परल रही। हमार घर में कौनो रवे रोजी नाई बा, त हमें कौन जरूरी बोले के। का बताई बहिनी लोगन, सोची सोची मना में बढ़िया खुशी होती बाई के बुढ़िया कुछ दिन चली फिरी नाई पाई, आ ना कुछ बोली कही न सुनी। अब अपने मन के, अपन मन के चाहे जहाँ अपन घूमबे टहरबे। रोज का बदला बहिनी आज एक्के दिन लइ लेहली। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, जैसे आप लोग पहले हमारी वीडियो ज़्यादा से ज़्यादा देखते थे, शेयर करते थे, लाइक करते थे, सब्सक्राइब करते थे, कमेंट करते थे, उसी तरह अपना प्यार दुलार दीजिए। क्यों नहीं आप लोग अपना प्यार दुलार दे रहे हैं? जानते हो आप लोग कि हम परेशान में रहकर भी आप लोगों के लिए वीडियो बनाते हैं, तो आप लोग इतना नहीं कर सकते हैं हमारे लिए? हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।